आवत हैं। इतना मुँह काहे लटकाए हो? कभू कभार आवत है। जाओ, मिठाई बनाई लियो, कभू कभार आवत है। लेकिन अम्मा, सुनो तो। हाँ, हाँ, हमें पता है कि तू का कहा चाहत हो। तू चाहत थोड़ी ना है कि नंदी आवे, बस खाली कामचोरनी है, काम वाम करा नहीं चाहती हो। अरे अम्मा, बात तो सुनो, एक हमरे सबका जमाना रहा कि नंदी आवत रही तो कुल बर व्यवस्था कई जात रहा, और एक ठो तोरे सबका जमाना हुए कि नंदी के नउआ सुन के रिस पड़ जात हो। हमरे सब रहन, हमरे सबके जुग जमाना में नंदी आवत रही तो बैठ के खवावत पियावत रहन। अरे अम्मा, हमार पूरी बात तो सुनो। आजकल के बहुरियन के इहे हाल है कि नंद के अउते ही जीव चुरावे लागत ही। अरे अम्मा, हम इहे कहत हई कि हमार नंद नाई, तोहार नंदी आवत है। अरे ऊ नासकाटी काहे आवत बा हमार खून पिए खातिर? अरे अम्मा, अब का करी? मिठाई बनाई दी? नाही, अब कुछ नहीं बनावे के है। अबही के हमार मूड़ पिराए लाग, कुछ नहीं बनी।